अच्छा। हाँ, उन्हें बताए नहीं। का है नु, मतलब ओकर संगी साथी ना है? संगी साथी ना है, दोस्त यार हैं उनके। अच्छा, अच्छा। हाँ। एका मतलब सही बताए होए। एकदम ही सही बताए ना। ना? हाँ, अब बताए सही है। थोड़ा ध्यान देवा करा ओकरे बारे में ना। ध्यान देब, लेकिन जब जुआ जाए के आड़े खेलत हैं थोड़ा ना, मुबारकपुर बाजारी में खेलत हैं जाए के। अच्छा। हाँ, पैसे लिए तो आवे तो उन्हें बताई। किताबी बहाने लिए, कापी के ले जाए जुआ खेली हुई उन। रुका बुलाई के। बेटउआ। आई। ना समझ लेवा करा भाई, जब बोलाए मतलब तुरंत आवा। आवा। अरे अब्बा। हाँ बाबू। पहुँच गया तब बोला, अब रुक जा, अच्छा। हम बोला, दिखाई, हम बोलावत है दूर से ना। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। बेटउआ। हाँ बाबू। आओ, आओ। अरे, तो कहाँ चला गए आप? कहे तैयार हो, कहो तो पैसे, ई सुने, का बतावत सुनत है? का बताए? अरे, का सुनत है? देखा, तोहे चेतावनी दे देत हई। दोबारा गलती न करे, जुआ खेलत है, और के बताए रहा, के कहे? रविकांत बताए रहे। रविकांत के है? रविकांत हैं दोस्त हमारे। दोस्त हैं? हाँ। बाल पक्का दोस्त हैं? पक्का दोस्त ना ही है, मान ले, अबे ने जल्दी में बना दोस्ती। धन्य हो ऐसन दोस्त, बतावा। एक काम तो सही कर, जब तुम्हें बताए दिए। भाई बिगड़ न पाए। दूसरी बात, ई पक्का दोस्त है, ना है जान ले। वही बताए, दोस्त ना है तारू। वही बतावत बाटे कि जुआ खेले रहे। वो पैसो ले रहा था हमसे। तब तू ऐसे तोहार दोस्त हैं, कहा थे भैया देखा, सच्चा संगत रहे ना, जिंदगी सफल हो जाए, और ना ही तो भाई बेकार हो जाए। सोच समझ के दोस्ती करे चाहे। अब तोहे माफ कर दे, लेकिन अब दोबारा गलती नहीं की है, ने? ठीक है। हम मुबारकपुर बाजारी में दिखाए जिन जुआ जहाँ खेला था। हाँ, कतौ दिखाए जिन, ना ते बड़ी बेइज्जती होए ने। हाँ, हाँ, बिल्कुल। गाँव देश वाले कहीं भैया इनका दोनों बेटा हुए का हन, एकवा बेटवा नाम करत बा, इहो से कहीं। बाबू की इज्जत जात ही ना हमें। अब उनकर बेटवा खेला तो भाई। अब यही समझावा के बेटवा, जब समय रहे कि समझाए देवा कर ने। हाँ। एक काम कर, तू सब दून जा, कुछ और तैयार होके आवत जा। हाँ। और अब तोहार दोसवा अगर दिखाए, हाँ। उसी साथ दो दिन रहा। वो गलत हो गई। ओकरे साथे जे रहा, ठीक बाटे?